पहुँच जाई। आ देखत हूँ बदरो घेरा चला आवत बाय। जाई फरहरे निकल जाई अम्मा, नाहीं कहूँ बरसे बुनिया लागे त यहीं अटक जाबे, जाए न पाओ। अब बरसे न दिया तू दुलहिन, का तू टेंशन लेहे हयू? कवन कहीं तुमका भीजत जाए बा, तोहरी ताई चार चक्का बुक करे हई। अच्छा, चार चक्का बुक करे हयू अम्मा? हाँ दुलहिन, चार चक्का बुक कइ दे हई तोहरी ताई, वहीं बैठ के आराम से जायू नइहरे। आहि रे हमार अम्मा, केतना हमका तू मोहात हो। तब का दुलहिन, एतनी नीक के हमार पतोह बा, त काहे ना मोहाबै? मने कलिहे सजाए बताए रहेन अम्मा, ये दुनिया ले तोहरे याद बाटे, हम तो कहीं भुलाए गए होबू। अरे चुप रहा दुलहिन, ऐसे कैसे हम भुलाए जाबे? बतावा, एतनी नीक के हमार पतोह बाटे, भीजत भीजत भला जाए? अरे अम्मा का कही, एतना तू हमका मानत हू, एतना मोहात हू, यह जान लिया, यही के मारा तुहे छोड़ के हमार जाइन का नाय मन कहत, नइहरे फइहरे। अरे दुलहिन, त्योहार आए बाटे, तोहरे भाई भौजाई इंतजार करत होइहैं, तोहार माई लखतिन होइहैं कि बहिनी हमार राखी बांधे अइहैं, त जा बांध आवा रखिया। आखिर रोज तो हमरे सेवा पाती करत हियो, एक दिन दुई दिन जाके अपने माई के सेवा पाती कइ आवा, वनहू से मेल भेंट कइ आवा। सही अम्मा, तू तो लाखों मा एक सास हयो। हाँ, बिरले सास यस सोचत हिन पतोहू के बारे में। बतिया तो तू ठीकै कहत हा दुलहिन, लेकिन एक हाथे हथौड़िया नाय बाजत। जब तू हमका एतना मोहात हो, एतना मानत हो, हमार एतना ध्यान रखत हो, हमार एतनी सेवा करत हो, तो हमारा तो कुछ फर्ज बनत है कि तोहरे खुशी का ध्यान रखी। हाँ अम्मा, उ तो हइये बात है। आखिर तू न रखबू हमरे खुशी का ध्यान, तो और के राखे? तब ठीक बाटे अम्मा, हम जात हई, आज चली जाबे और बिहान बांध के लौट आउब। काहे से छोटका कहत रही ना कि हम बिहान जाब रखिया बांधे। अपन हम आज चली जात हई अम्मा, अब काल बांध बूंध के लौट आउब, तब अपन बिहानवे चली जइहैं, अपन बांध अइहैं। काहे से अम्मा लड़िकवन का छोड़ के जात हई, अब छोटका रहिहैं तो लड़िकवन का देख लेइहैं, टिफिन सिफिन तैयार कर देइहैं और लड़िकन के ड्रेस फ्रेस पहिराए देइहैं, अपन चला जइहैं टाइम पे स्कूल। नहीं नहीं, ठीक कहत है दुलहिन, जा आज तू चली जा, अब बिहान जब तू बांध के लौटी तो अपन ओनहु चली जइहैं, बांध अइहैं। हाँ अम्मा, लड़िकन का लइके जाबे तो पढ़ाई के नुकसान होइ जाए। अब ट्यूशन जाथिन वहू के नुकसान, और पढ़े जाथिन स्कूल के वहू के नुकसान। सर जी डांटे लागत है, कहथिन कि रोज रोज नानी खिया नहीं ले जाने का। अब जानी अम्मा, एक्को दिन नागा होइ जात है तो ट्यूशनो वाले गुरुजी डांटे लागत है लड़िकवन का, यही के मारा लइके जवैया नाय है। अरे हाँ न दिया तू दुलहिन, छोटका है ना, अपन जैसे अपने लड़िकवन का तैयार करिहैं, देखिहैं वैसे तोहरे को देख लेइहैं। तो ठीक बा अम्मा, हम चलत हई, और छोटका के कहि दिहू कि अपन देखिहैं लड़िकवन का। हाँ हाँ, का कहे बा, हम देखिहैं, देखिहैं काहे ना। हे अम्मा, हमार माई कहे बा ना, अब की तोहरे ताई सोने के लाकेट बनवाए के देबै। हाँ, चला बढ़िया बा दुलहिन, नीक त बा। हम कही जवन पावा करा ना, तवन लइ लियावा करा, नाही ना करा करा। तब का अम्मा, लेब तो हइये, आखिर जवन पाउब कुल बटोर बटार के यहीं तो आए। और का दुलहिन, लइके अउबू त हमहू देखब, अपन हमहू खुशी होए कि हमार पतोहिया नैहर में पावत है। अच्छा त चली अम्मा, चली, जौने समकेरे पहुँची जाई त बिहान जल्दी चली आई, काहे से बिहान नंदियो लोग ते अइहैं, उन्हों सबका त देखे के बाय। ना इहे कहिहैं कि जब जब हमरे सब आई थी तब तब भौजी अपने नैहरे कूद कूद चली जात ही। अरे टेंशन काहे ले हऊ बड़की दुलहिन, चार चक्का बुक कइ देही, आराम से जा। हाँ, चार चक्का में बैठ के आराम से चली जा। अब बिटिया अइहैं तो 4, 6, 10 दिन रुकबै करिहैं, उनका सबका टेंशन ना लिया। आयु नैहरे से लौट के तो बढ़िया अच्छे से बर विदाई करी। तो कहो अम्मा, ड्राइवर आए ना है भाई गड़िया लइके, हम तो तैयार ही है। हाँ दुलहिन, वका दहिजरा के नाती का तो हम कहे रहन भिनौखवे चला आया, का जनी खाए वाए के सोई गवा। का बताई अम्मा, देखत है पनियो चढ़त बाटे, सोचत रहन चली जाई फरहरे तो बढ़िया रहना, बरसा बुरसा लागत तो नीक नाय लागत। एक तो बड़ा नीक रही हो बाटे और बड़ा नीक ड्राइवरवा वहाँ। चिंता ना करा दुलहिन, कहूँ दूर का गाड़ी ना बुक करी है, इन्हीं प्रधान का बुलेरवा तो हुए। तू यहीं खड़ी रहा दुलहिन, हम जात है दन से बलाए लाउब ड्राइवरवा का। जब ले अम्मा हमरे गई बहनी ड्राइवर का बलावे, तब ले लावा अपने देवरनिया का बलाए के तिनची सहेज दी। आई हाँ बहनी, जात है एक दिन की ताई नैहरे, अपन कहि दियो लड़िकन का हमरे कपड़ा लत्ता पहिराए के स्कूल भेज देइहैं, टिफिन उफिन तैयार करके दे देइहैं। वैसे बहनी लड़कवन का छोड़ के जात तो करिहैं तो हइये, लेकिन एक दाईं कहब जरूरी बाटे। कहि दियब तो और भले रहे, और जियरा निधरक रहे हमार। नाई बहनी, जियरा ही मटका रहे, का जनी गए लड़के स्कूल कि नाई गए, सारा ध्यान यही वारी रहे। बिट्टी रे, ए बिट्टी। हाँ मम्मी। कहत है ना बिट्टी, मौसम बहुत खराब देखात बा, लागत बा पानी बरसे, तो ट्यूशन वाले गुरुजी का फोन कइ देबे, यहीं आके पढ़ाई दिहैं, यहीं घरे पढ़ लिहो। अच्छा ठीक बा मम्मी, अब कतौ घूमे उमे ना जायो, यहीं घरे रहू अपने चाची के साथे, ठीक बा? हम जात हई नानी खिया, आ नानी खिया से आवे लागब तो तोहरी ताई चॉकलेट लाए आउब, ठीक बा? ठीक बा मम्मी। छोटका, ए छोटका, इहो का जनी कहाँ भिरान रहत है, जल्दी सुनबो नाहीं करत। छोटका हो, अरे तनी हियाँ आवा बहिनी। का आए मार मोहाई गए हऊ छोटका का, बलावती हऊ छोटका छोटका। देखत यहाँ एतना जोर बादर चढ़ा बा, पानी बरसइन वाला बाटे, त दकानी का करे दुआरवा बलाई लेही। अरे राम राम रे मोरे बप्पा, देखियो ना ए बइहा आई जाए, गली जा बहि जा वही बइहवा मा। अच्छा सुना, बलाए ने करी ताए कि जात है हम अपने नैहरे, अपने भैया के राखी बांधे, त हमरे बिटिया के देखियो। का करे तोहार गदहरा देख लियो, ये ना लियाए जा। कैसन लियाए जाई हो? देखबू ना का? कैसन ना देखबू हो? महीनवा में 10 दाईं कूद कूद नैहरे जात हिउ, तब तो तोहरे गदहन का हगौनी मुतौनी शौचौनी सब हमहिन करी थी। अब हमार देखे के बारी आई, कहत यहाँ हम ना देखब, लियाए जा। अरे हमारी माई हो, ई कैसन चार चक्का आवत बा अपने दुआरवा पर? का हे गाड़ी वाले, रोकी काहे नाहीं देते वही वरिया? का हमरे घर में हलाई देवे है का? अरे ले आवा भैया, ले आवा, ले आवा यहीं दुआरे भाई का, कहे दिया इनका। आवा ले आवा, यहीं दुआरे ले आवा, यहीं से बैठब। कहो जीजी, कैसन तू बलावती है चार चक्का अपने दुआरवा पर? अरे तो छोटका बलाई ना, बूढ़ा हमरे ताय तो करे हैं चार चक्कवा, वहीं बैठ के जाब नैहरे राखी बांधे। हाँ, हाँ, काहे न बूढ़ा चार चक्का बुक कइ दई है। हम जाए लागी थी नैहरे तो बुढ़िया के आँखिए फूट जात है। एक ठो साइकिलियो ना जुहात कि केहू साइकिलियो जुहवाई दे, हम चली जाई नैहरे। आ तुहै ताय तो फॉर्च्यूनर बुक कइ दई है बूढ़ा। हाँ, तो कइ दिया भाई, करिहे बूढ़ा फॉर्च्यूनर। वैसे हमार करतब बाटे, तब बूढ़ा कइ दिया थी, जानी? हाँ, हाँ, बड़ा करतब बाटे, बड़ा करतब कर दिया, का दइ दिया थी बूढ़ा का? अब काहे ना दइ दिया थी? बतावा हो, हमार जेतना मनसेधू जे रुपया कमात है, कुल बूढ़ा खाते धरी थी। अब तू तो अपने मनसेधू कमाई कुल बटुअर बटुअर अपने धरती है, बैंके में जमा करती है। हमहू जवइया रहन नैहरे राखी बांधे, तवन होत देखा, ये पहिलवा कूदी हैं। अच्छा चला ठीक बा छोटका, अब हम जात हई, देखियो दाखियो अपन घर दुआर, लड़कन बच्चन का सवासियो। हम ना देखब दाखब केहू के लड़का बच्चा, पहिले बताई दियत हई। कैसन ना देखबू तकबू हो? जेकर लड़का बच्चा हुआ सब अपन अपन लइ लइ जाए, हम केहू ठेका ना ले ली सब केहू के लड़कन बच्चन का देखै का। ए नहीं तो। अच्छा, त इहे सोचत होबी कि अपने लड़कवन का छोड़ के जइहें, तब अचार खटाई घिउ चोरी चोरी खाबे, त लड़कवा देख लइहें, आ जाए के बुढ़िया से बताई दइहें, चुगली कइ दइहें। यही मारे कहत है लड़कवन का छोड़ा ना लइके जा। हाँ, हाँ, जैसे तू चोरा चोरा अचार खटाई अउ कुल मसका थी, वैसे हमहू जाना थी। तोरे खान हम ना आई, हमें खाए के रहे ना तो हमें केहू डरी ना परी बा, पर सैधे खाई लिया बा। तोहरी खान ना है कि चोरी चुप्पा खाए खाए मोटाई घर है ना। मने एक ठो बिटिया हमार तुमका भारू भई बे। हम तो ना देखब जीजी, जा वही बुढ़िया कहि दे, वही देखे। देखा घुघुट्टा ही का कैसे बोल के जाती बे। जा दिया बिटिया, तू यहीं रहियो, दादी के साथे अपने, तोहरी ताई हम मामा खिया से टाफी, बिस्कुट, नमकीन कुल लेहे अउबे। आज जात हई बहिनी, बिहान भाग अउबे। हैं? तुहू के लइके चलित बहिनी, लेकिन काव करी, अब्बे लइके चलब तो पढ़ाई के नुकसान होए, गुरुजी बोले लागत है। यही मारा ना लइके चलत है। जय दाई जाई थी नानी खिया लइके तोहरे सबका, तय दाई तोहार गुरुजी बोलत है। चला बहिनी, देखी दादी तोहार कहाँ है, चली बताई दी फिर जाई। तब अम्मा हम चलत हई, तो बिट्टी के देखियो। ठीक बा दुलहिन, तू जा बिंदास, नतिनिया चिंता ना करे, एका हम देख लिया बा। हाँ, तो चलत हई अम्मा, गए हन कहे उनसे, छोटका से कहन कि बिट्टी के देखियो, अपन बिहान हम आई जाबे रखिया बांध के, तो कहती हैं कि हम केहू के लड़का वड़का ना देखब। हाँ, ना देखी हैं। कहत ही नाहीं रहन है कि बहुत खतरनाक बा ऊ, तब तो तू कहत रहू नाही, बड़ी नीक बाटे छोटकी। अरे उ नटुल्ली जतना छोट बा ना, ओतना खोटी बाटे। ओकरे काटे लहरी नाहीं ना। अरे जाए दिया अम्मा, ना देखी है, ना देखी है, कम तू तो हइये है उ। हाँ, तो हम तो देखबे करबे, का उनके भरोसा है। अच्छा तो ठीक बा अम्मा, अब हम चलत हइये, नाहीं लेट होई। ठीक बा अम्मा, फिर हम चलत हई, प्रणाम। खुश रहा दुलहिन, जा बैठा, जा बैठा जा, अब नाई पानी वानी बरसे लागे तो उहो। जात हई बिट्टी, दादी साथे रहियो, तो ताई चॉकलेट लेके आउब। ठीक बा मम्मी, जा। अरे, ई का बारे छोटकी, ताई कहाँ जात हई? जात हई नैहरे, और कहाँ जात हई बूढ़ा? अखिया से फरियात नाई ना का? का रे, अबहीं इहे बड़की जात बे अपने नैहरवा, तो तहूँ यही लागे बहिरी आई गई। काहे बूढ़ा, बड़ी बड़का होई के आगे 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 में कूदी हई, उनका जरूरी रहा आ जाए जाए का, बिहान चली गई होती। अरे वो आज एकरे मारा गए है कि आज जाई और बिहान हम बांध के चली आउब, तब छोटका चली गई है बांध यहीं रखिया। तो ओकरे जाते भाई में तू तैयार होई गई। और का बूढ़ा तैयार होई जाबे, कहूँ हमरे गर्ज नाई ना कि चली हम घर दुआर संभारी, मैं चले नैहर करे। करे छोटकी तोरे इतना ना समझ में आवत बा, मान लिया आज वो चली गए, अब बिहान जब वो बांध के चली आए, तब फिर अपन तुहू तैयार होई के चली जाऊ, तुहू बांध आऊ, बल्कि एक आध दू रोज चाहे रुकी जाऊ तो कौनो दिक्कत ही नाई ना। अच्छा बूढ़ा, चली है हमका सिखावे, मैं छोटकऊ का। एक्को दाईं ना कहीं बूढ़ा कि रहइ दिया ना जा। अरे उनकी ताईं तो बोलेरो बुक कइ दिही, मंगाइ दिही बोलेरो, बैठ के चली जा। हमरी ताईं एक ठो ऑटो रिक्शा ना जुहात बूढ़ा के, कि बुक कइ दिही। तोर सहुरवा वैसे बा, तोर सहुरवा वैसे बा जरे लाग, त का तोरी ताईं बुक करी? तो अपने मन का करत ही, जब अपने मन का करबी तो जा कर अपने मन का। बड़की ना तोहरी खान करत, बड़की जितना हम कह दी उतना करत है, तब ओकरी ताईं बोलेरो बुक करे है। हाँ बूढ़ा टूढ़ा, तोहर सत्यानाश हुआ, ओनही बड़का माने है, हमेशा ओनही बड़का मनबू, न कबो हमें जाने हो न जानबू। हमरे ऐसी तैसी जाए, जब हमार कौनो वैल्यू ना है घर में, का करे हम केहू करी, हमहू जात है नैहरे। एक दिन की अगर ये मैं गई नैहरे, तो एक दिन की अगर ये हमहू जात है नैहरे। बड़ी लबलबान तो है, नैहरे जाब, नैहरे जाब। कुछ पौबो करत हू, खाली नैहरवा जाइन की ताईं लबलबान रहत है। झोरा भर के जइहें, हाथ झुलावत चली अइहें। बड़की अपने नैहरे जात है तो पावत है, ऐसे ना चली आवत। हाँ, तो हमहू अपने नैहरवा पाई थी बूढ़ा, वैसे ना चली आई। लेकिन हमार तो कहाँ तुम्हें देखात है, वो नहीं देखात है। अच्छा सुना बूढ़ा, बतावा आए रहन, बताइ दिया था, अब हम जात है। तू से पंचायत करे हमरे पास टेम नाई ना। हाँ, जा, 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 अपने मन के भइन है, जा, जा लूटि लावा नैहरवा से। देखित केतना लइके आवत हू लदाई के। लाओ तो ये बूढ़ा, कहूँ पउबे न करब। मोटकऊ अपना सज बज के निकल लिही, बोलेरो बुक कइ दिही बूढ़ा, बैठ के निकल लिही गाड़ी में। सोचत हईं कि चली हम नैहरे बैठी, आराम से राखी बांधी अपने भैया के और नैहर करी। छोटकी तो हइये बाटे, छोटकी गदहन का हगनी मुतनी करबे करे, कुल देखबे करे, तो चिरई उड़ी गए। जब देखत रहन तब देखत रहन, अब लुआठ न देखे अब केहू गदहरा। हमहू चलत हई नैहरे, बूढ़ा गर्जी हुए त कराई। माई, ए माई, अरे माई, आओ जल्दी, हमार विदाई उदाई कर, अब हम जाई। का बहिनी, काली राती माई हो, सबेरहिन मार भागम भाग लगाए है, आज रुका, बिहान जायु। नाही माई, रुकु ना, फिर कहियो आउब तो रुकब। अब हम हियाँ से जाबे तो हमार देवरनिया तो जाए बांधे रखिया अपने भैया के। अच्छा ठीक बा फिर बहिनी, रुका तोहार बर विदाई कई दी तब आपन जा। खाना लिया बहिनी, दुई साड़ी धई लिया। अरे माई, जय दाई आई थी हम, तय दाई दुई साड़ी तीन साड़ी दिया थी, त मार साड़ी साड़ी हमार बक्सा भरी गवा बाटे। का करब दुई साड़ी? रहे दे, साड़ी वाड़ी देबे न कर। अरे नाही बहिनी, नैहरे से ना कुछ लइके जाबू तो जनतू ना, देवराना जेठाना सास सब ताना मारी है। अरे माई, ओकर चिंता ना कर, हमार सास बहुत अच्छी है, वह हमें ताना वाना कुछ न मारी है। बाकी देवरानी का कहत है, ओकरे नैहरे खुदे ना एतना मिलत जेतना हम पाई थी, का ऊ ताना मारे? कौनो बात ही नाई ना बहिनी, लेकिन अब जवन दिया था तवन लइके जा। हे एका धैली अपने बूढ़ा के दई दिहु। अरे माई, एतनी भारी साड़ी हमरे बूढ़ा की ताईं? का भवा बहिनी, बुढ़ापी बेरा तिनची चटक मटक पहिर लइहे, वनहु के जीव हरियर होई जाए। अरे माई, एतनी भारी साड़ी में पहिरी है ना, उनका उहे कॉटन वाली भावत है। चल ठीक बा, कौनो बात ना, जब दिया था तो दई दे, ना होए अपने देवरनिया का दई दिया। ठीक बा बहिनी, अब तुहे दई दिया थी, जेका मन कहा वका दिहु। अहिए बहिनी, पपड़वा बनाई के धरे है, चिप्सिया काट के बांध दी, लेहे जाबू। वही दैया भैया के हथवा पठाए रहे माई, अबहीं धरे है, अबहीं डिब्बा में भर के धरा बा, का करे देबी, रहे दे दिए हुए का। अरे बहिनी लेहे जा, थोड़ी का और लेहे जा, घरे रहू अपन छान के खायू। अच्छा ठीक बा माई, जब न तोर मनई कहत बा त फिर दई दे। चना वना बांध दी बहिनी 2-4 किलो, लेहे जा अपन भिये भिये चबाई लिया किहू, फुटहना भुजाई लिया करियो, चबाई लिहू फुटहना। ये माई, चना वना हमरे बुआवा जात है, चना वना गांजा बा, चना वना रहाई दे दिए का। बहिनी तोहरे सरबस हुए तो हमें का लिए दिए के बा, अब जवन हिये से जाए उ बात अलग बा। तब फिर दई दे माई, जब तोर मन कहत हुए दई दे। अहे बहिनी, गेहूं वहूं ले जाए को एक आध बोरा लेहे जा, चाउर लेहे जाए को एक आध बोरिया लेहे जा। नाही माई, चाउर वाउर हमरे बाटे बहुत, खाए पिए कमी नाई न तोरी दुआ से। हाँ, सब कुछ भरक जरा बा, का करे चाउर साउर दिए। जानू बहिनी, तोहरे चाहे जेतना हुए, लेकिन नैहरवा से ना जाए ना कौनो चीजिया, तो उतारा कइ देइहें ससुररिया वाले। अच्छा तो ठीक बा माई, गड़िया हइये बा, लदाए दे दुई बोरिया, एक बोरिया गेहूं, एक बोरिया चाउर। चौरा महीनका वाला हुए ना? हाँ बहिनी, बसमतिया बोए रहन, बसमतिया हुए धरे है। तब ठीक बा माई, दे दे एक बोरिया। एक डिब्बा घिया धई दी बहिनी। अचरवा बनाई धरे है, कटहरवा के बा एक डिब्बा का धई दी, और अमवा के धई दी, अमरवा के बनाए है कहे रही हूँ, नेबुआ के अचरवा बनाई धरे है, लई नाई गई। कुल धई दी, लेहे जा, अपन खायो। ठीक बा माई, जब तू मने कहत बा, जवन जवन धरे खोए धई दे। अब हिया बहिनी, अमौटवा तो भुलाइन गए, अमौटवा जवन गरुआए रहे है। अमौटवा तोरी ताईं भर के धई दे हड़ियावा में। एक हड़िया बाटे, ला कुल भर दे। कुल ना भरू माई, और रहे दे भौजी वौजी ताईं, नाई कही है कि कुल बिटिया को उठाए के दई देहिन, हमरे सबकी ताईं धरबे ना की है। अरे वनहन धरे हईन पहिले, वैसे हड़िया में भर भर अपनी ताईं, वनहन के चिंता ताईं ना कर। तब माई, कुली रहाई दे दिए का, थोड़ी के रहाई दे वही में। अच्छा ठीक बा बहिनी, चली तोहरे बाबू से कह दी, गौहा उहा लदाई दी, चौरा वौरा, और कुल सामान भर भर दई दी, गाड़िया में धराई दी, तब वही लागे तोहर विदाई करी। हाँ माई, तनी जल्दी कर। देखत है बहिनी हमरे माई के, सोचत है काव काव उठाए के दइ दी अपने बिटिया का। चली बहिनी, हाली हाली जवन दियत हुए हमार माई लइ ली, गाड़ी वाड़ी में धराई ली और जल्दी पहुँची, काहे से हमार देवरनिया आज जाए राखी बांधे। अरे हाँ बहिनी, दुइ साड़ी देहे हैं हमार माई, और वो भारी भारी बाटे। चलत हई बहिनी, अगर हमार देवरनिया हमरे बिटिया का अपन देखे भाले हुए, तब एक साड़ी वका दइ दिया भाई। काहे बहिनी, बूढ़ है, तनी भारी साड़ी पहिरबे न करिहैं। पहिले चली बहिनी देखी, हमरे बिटिया का अच्छे से देखे भाले होइहैं तब दियब, नाहीं दियब अब ना। अरे हे ड्राइवर भैया, गड़िया लइके आवा अगोरवा का। हाँ, हाँ, हम आवत हई वहीं कहीं अपने माई वाई से मिल के। बैठ जाओ बहिनी गड़िया मा, कुछ भुलान त नाहीं है? नहीं माई, कुछ भुलान नाहीं है। ठीक बा माई, चलत हई। अरे हमार माई, अरे हमार रनिया। रोवा ना बहिनी, जा, जा फिर कहियो चली आयु। अच्छा ठीक बा माई, चलत है। चंदिया पालवा धरे है बगिया मा कि नाय माई, जौन कहत रहे दिए का? धरे है बहिनी, धरे है। देख लिहु, देखा गड़िया में कुल सामानवा बा कि नाय? हाँ बा माई बा। ठीक बा माई, चलत है, बाय बाय। चला ड्राइवर भैया चला। हमार माई ना जवन लुगरी हमका थमाई देहे बाटे कि हमरे देखे गुस्सा लागत बा। देखा तो है बहिनी, एक तो इतनी दलिद्दरिन हमार भौजाई है कि गयन बहिनी इतना बढ़िया साड़ी पहिर के हमार साड़ी धइ लिही एक जनी, इतना नीक के हार रहा बड़की दीदी मंगवाई रही, उहउ छोड़ के धइ लिही एक जनी, कहीं दीदी बड़ा नीक लागत बा, हमका दइ दे तू। एक जनी साड़ी लइ लिही बहिनी, एक जनी हार लइ लिही, और इतना बढ़िया पर्स हमरे कलुआ बप्पा सऊदिया से लइके आए रहे बहिनी, बेगिया हमार धइ लिही। अब बताओ बहिनी, इतना नाहीं लिहाज लागत इनके सब जनी के कि 500 का मिठाई लइके गएन हम, और 150 का, 200 का धोती हमका थमाए दिही। वो बहिनी ढंग से पन्नियो नाहीं जुरी, सब्जी वाले थैली में हमका धोती कइ के देहे हैं। मन तो इहे कहत बा ना कि ऐसे लोकाए दिही खंतियन चली जाए सड़िया वड़िया। हे नहीं तो हमार माई कमी नाहीं बाटे, हमार भाई लोग इतना इतना कमात हैं, सब उन्हीं भौजाइन के घुरिया से रहत है। नाहीं कहत कि बहिनी बिटिया के तिनची ख्याल कइली। खाली उन्हीं पतोहुन के भरत ही रहत है, पतोहुन के केतना पहिराए ओढ़ाए दिए, बिटिया के तो ओकरे कौनो ख्याले नाहीं रहत। सोचे रहन नैहरे जात है राखी बांधे, बढ़िया स्टैंडर्ड वाली धोती पाउब अब की, तवन हुआ देखा, जौन धोती दइ दिन कि केहू देखाई लायक नाहीं ने। अरे बड़की दुलहिन आइ गई नैहरवा से, काव काव दिहिन तोहार अम्मा? अम्मा हो, हे ई वाली धोतिया माई हमार तोहरी ताई देहे बा। अरे दुलहिन, एतनी भारी साड़ी, अब कई वाली हमई देहे हैं अम्मा। बतावा भला, एतनी महंग महंग साड़ी तोहार माई देहे हैं बहिनी, तो बहुत महंग बाटे, बहुत नीक बाटे। इहे ना अम्मा, वही देखिया जा काव काव देहे हैं। हे का देखा अम्मा, सोने के सिकड़ी देहे बा हमार माई। अरे दुलहिनिया, ई तो बड़ी मोटी बाटे। कुल मिलाए के 1.5-2 लाख के सिकड़ी होए, काहे से सोना बहुत महंग बा ऐसे ही। हाँ माई, 20 ग्राम बा, 20 ग्राम, 2 लाख के सिकड़ी हुए। ए अम्मा, गटई मा के हमरे कई ठी है ये बाटे, का करबे हम धई के, ई सिकड़िया तू लइ लिया। अरे दुलहिन, तोहार माई केतना महात हिन तुहका, एतना महंग महंग सामान दइ दी। अरे इहे ना अम्मा, एक बोरिया चाउर, एक बोरिया गोहूँ कुल लदाई देहे हैं। अच्छा, अब हे अम्मा, कहिन कि बहिनी घिया लेहे जा, एक डिब्बा घिउ देहे हैं, एक डिब्बा आमे के अचार, एक डिब्बा अमारे के अचार, एक डिब्बा कटहरे के अचार, एक डिब्बा नेबुआ के अचार, आ एक डिब्बा मा मावट, एक डिब्बा मा दाना, लाई, गट्टा, कुल अम्मा भरे हैं वही गड़िया। अहि रे मोरी मैया, बड़की जीजी के नैहरे से एतना सामान मिला बा। एक ठो हमरे माई है, जवन लुगा दइ दे हैं कि केहू के देखाई न पाओ, शर्म के मारा। ए दादी, वाह चाची आइ गई। अच्छा, तू आइ गयू? हाँ ना लिया देखा बड़की के नैहरे से केतना सामान मिला बाटे। लावा देखी तोहार माई का देहे हैं। अब जवन देहे हैं, तवन देहे हैं, हमार माई का देखाई? काहे? मार कूदत के चली त गई हूँ, जात है नैहरे लूटे। त उहे हमहू त देखी केतना पाए हो, हिला गिलाए है नैहरवा से। काहे छोटकी, ई बताओ, तैसे जब हम कहे रहन है कि बहिनी रुकी रहू, जब हम आउब रखिया बांध के तब वही लागे जायू, त तू मानी ना चली गयू। त का करी जीजी, तू तो अपना निकल लिहो, कब हमसे पूछी हू कि तू जाबू कि ना जाबू? अरे त हम तो जानत ही रहन कि पहिले जात हई हम लौट के आउब त वही लागे छोटकी के पठाउब, त तू कूदत के चली गई हमरे जाते भर में। बतावा, बड़की चली गई रही, एनहु कूदत के चली गई। अब बुढ़ाई बेरा हमें चूल्हा बारन तब वही लागे लड़कन बच्चन की ताई खाना बनाए ना, पुना बनाए के खाए। बतावा, बुढ़ाई दाई अब अम्मा खाना बनावे तो खाए। चला कुल छोड़ा, ला देखाओ रे छोटकी, का पाए है, का देहे है तोर माई? का देखाई का, साड़ी लुगा देहे है हमरा माई, और का देहे है? अरे तो देखाए ना दे तू छोटका, का तिहे देखाई दिया? नहीं हम देखाउब बखाउब ना। कहाँ भाग रही लइके? देखी तो कवन हुंडी पाए हो। अरे हमारी माई हो, उहाई 100-150 रुपल्ली वाली धोतिया पाए बा। इहे लावे टाइम मार कूदी भाग गई हूँ। का बताई, अपने नैहरवा बहुत भारी भारी साड़ी पाए है। और तनी भारी साड़ी अम्मा पहिरी है ना, और वह सड़िया हम तुहका देवइया रहन, लेकिन अब ना देबै। केतना कहे रहन छोटका हमरे बिटिया के देखियो, जब हम आउब तबै जायो, लेकिन तू मानी डाइन टुनटुनान चली गई। जब जेठानी से मेल भाव बनाए के ना रखबू, तब जा फिर अपने मन के करा, पहिरा वही 150 रुपया वाली धोती। भवानी परे जाए बहिनी, झूठे हम लबलबा चली गए, हमार घाटा होइ गवा। ना बहिनी, इतना इतना सामान पाए रही जीजी, थोड़ थोड़ हमरे वारी सरकाई देती। सही कहा बा बहिनी, लालच बुरी बला है। सोचे रहन नैहरे जब ढेर के पाई जावे, तवन बहिनी लबलबा चली गए, हमरे घाटा होइ गए।